हे सासु सोवै अंगना, ससुर जी दुआर्या, गजब सीटी मारई सैया पिछवार्या, गजब सीटी मारई सैया पिछुआर्या। 80-90 दशक का गाना आजकल के लड़के लवंडे का करे सुनिहैं। है लो अम्मा, खाना खा लो। ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, तू खाना ले जाओ, तोहरे हाथे खाना हम ना खाब। अच्छा अम्मा, कानी काहे हमरे बड़ा रिस लागत है, जब तिसरिया सासु ससुर से एक मुँह फुला के बैठल कि खाना नाई खाब। खानवा से कौन रिस? खानवे मा तो कुल रिस ही है। हम छुआ बना, हाथे से तोहरे हाथे। हो देखो, आखिर मने हमार गलतिया का हो, पहले ही बताओ आप। मने तोहार गलती है ना, ये तो ऐसन पतोह है दादा, हम तुहें पाए गए, तोहरे साथे कावल जतना दुलहिन उतरी रही, सभे लड़कोर होई गई, तू ही एक ठो इहे छरकोर बनी घूमती हो। देखत हो हमरे पतोहिया दखिनहिया खाली बिटिया भर बाय, सोचित है कि पैदा सैदा करती क्यन तुहसे एक ठो बेटउए होई जात। हाँ, एक जनी खाली बिटिया बिटिया बाय। तो अम्मा, जब हमरे लड़के पड़के नाय होता तो हमार कौन गलती है? हाँ, मने हमार कौनो गलती है? मने तोहार गलती है ना है कहो। तू खाना लेके यहाँ से जाओ और कौनो कह दो लाके हमें दे जाए। हम गाँव गढ़ी में निकरी था, हमसे कुल मेहरारू हरदम पूछन, "अरे तोहरे पतोहिया कब तक होई हो?" सोचत रहन कि होई जात तोहरो लड़का बच्चा, तोहरो लड़का बच्चा देख लीत तब अपन ठिकाने सुतारे मरित। अच्छा अम्मा, जब से हम जौने दिन से डोला पर से उतरेन, आपका हम इहे कहत सुनित है। कबो केहू कहबू, "हे, एकर बिहवा होई गए, गौनवा दौनवा आ जा, देख लीत तब मरित।" ऐसे दखिनहा जिज्जी कहत रहू कि, "अरे, एक ठो बिटिया भर बा, बेटउआ हो जा, देख लीत तब मरित।" और देखत कुल चलियो जात हो, मरतो नाई हयो। अरे मने तू हमा मारे के मनावत हो? अम्मा, अब हमा ना कबो कहो कि तोहरे लड़के पड़के नाई होत। हाँ, ताना वाना अम्मा ना मारा करो। मने आपन नाई देख पावत कि अपने लड़का का तू हरदम 12 मास दिल्ली बम्बई भेजे रहत हो। अकेला कहाँ से हम? हाँ। अरे तोहरे बड़ी बात आवत है, यहाँ देखी था कि पतोहन के लड़का रह जात है, मरद दिल्ली बम्बई कमात है सबके घर के। ओ देखो, तो वो कुल मेर हमरे घर के खेला लीला नाई रही जौन तू जानत हो। आपन बेटवा बुलाओ, बेटवा हमार हुआँ से चल दिया है, दिल्ली से चला है, राही मा है। तो क्या दयू सुनी लिया जब वो आवत हाँ। अब किसे हमार बेटवा आवत है, हमें खुशखबरी सुने का बस, और हम कुछ नहीं जानित। मर्द यहाँ देखी थे एक महीना रहत हाँ, पतोहन का पाँव भारी हो जात है, बेचारे चला जात है कमाए हुआँ, 8 महीना, 9 महीना कमात है, जब डिलीवरी होए वाला रहत है, सोंठ मसाला के पैसा माई के खाता में लगाए देत हाँ कि मेहरारू हमरे सोंठ मसाला खवाए दे है अम्मा। अब तू सोचती हो पूरा सलिया बेटउआ बैठा रहे तब तोहरे होई। जैसे वह आ जइहें हमरे कोठरी में सूते चलिहें, तैसे कहिहें, "बेटउआ, या बेटउआ।" बस बोलाई के कान का, कान का, कान का, कान का। दिन भर गुनबू, धुनबू, बतुआबू, अपने काम में फंसाए रहबू अन्हा। तो ऐसा ना नाती खिलाए लेबू। चाहे जैसे जवन मेर मन कहे, तवन मेर दिमाग लगाओ। आज के नौवें महीना हमरे कोरम नाती होए के चाही। अब कौन पता पेटवा में का है, जेकरे रह जात है ते जानत है पहलवा से का है। भाई देखो, अगर तोहरे पहिलौठी बिटिया भय, तब तो पक्का है जान जाओ फिन बिटियवे होई। काहे से कि जेकरे एक बिटिया भय, तेकरे फिन बिटिये बिटिया होत ही। बहुत बिरड़ा हैं जे फिन बेटवा दोबारा पावत ही। और जेकरे पहिलौठी बेटउए होत है, तेकरे वैसा लगातार जेकरे बेटवा भय, तेकरे बेटउए बेटवा होइहैं, बेटउए बेटवा होइहैं, चाहे 16 ठो पैदा कइले। बहुत बिरड़ा होत है जे बेटउए के बाद फिन दोबारा बिटिया पावत ही। तो अगर हमार ऊपर वाले सुनबो करे तो हम एक के बाद बंद कर देब, चाहे बेटवा चाहे बिटिया। आ जाओ तुम पहिले पैदा करो, तू तरसाई हो हम, मने तोहरे साथे जतना पतोह हैं, आही कुल खेलावत ही, तेकर लड़के हो हेतत हेतत होई के 3-3 4-4 साल का बोले सीख लेहिन कुल। अच्छा खनवा खावा जाए, अब वो उतय बाटा, क्या जाना खुशखबरी सुनिन लियो। आ तू कब्बो ना सुनाइबू, आज 4 साल तुहाँ होई गया है दादा, अभी खुशखबरी ना सुनायू। अरे अम्मा, अब हम तुहाँ कैसे समझाई? हाँ, लियो, हलो, खाई लियो, आज तो खाई लियो, बिहान से ना खाओ हमरे हाथे। हलो, खाई लियो अम्मा, जौन जरूरत है पड़ी मांगे दे दिया। बुझारौ, जौन हम मांगब तौन ये दे दिहैं। यहाँ 4 साल से कही था कि खुशखबरी सुना, खुशखबरी सुना, तौन तो सुनाई नहीं पावत ही। यह देखो दाल भात, लौकी के बरिया धई गई, एकरे साथे अचार न खटाई। सुनत हियो, हम ज्यादा से ज्यादा ही अक्टूबरवा तक रुकब। जैसे दुर्गा पूजवा वराई, तैसे फिर हम चला जाब दिल्ली। तू ऐसे आवा लो, एक डेढ़ महीना रहा लो, ओकरे बाद जब तू चला जालो तो हियाँ अम्मा हम्मा हरदम ताना मारेनी। उल्टे सुनइहैं तोहरे लड़कवे नाय हुआ था, लड़कवे नाय हुआ था, तोहरे साथे जे जे आई 3-3 4-4 साल का लड़के होई गए, चले लागे, बोले लागे, दुनिया के बयामर करे नहीं। एक दिन तो रिसियान रही कही तोहरे हाथे खाब नाई। अरे यार, तू घबरात काहे हो? नाय लड़के उड़के होइहैं, केहू के लड़का गोद ले लिहा जाई हमरे लोग। अच्छा, बहुत होशियार हो, केहू के लड़का गोद लियो, आपन कोशिश ना करो। और एक तो ऊपर से तोहरे अम्मा के नाती चाहिए, इतना पुराने जमाना का उनके विचार अंदर भरा है कि पूछो ना, नाती खिलइहैं। अब एक ठो बिटिया हो जाए, पढ़ावे लिखावे, नौकरी चाकरी पाए जाए, देखो ना रोशन कर दिए। और तोहरे खानदाने में देख लियो, आदत ज्यादा नौकरिये वाली हैं सब, तो हमरे बिटियो के ऊपर तो वही खानदानों का असर परी कि नाई परी? परी, परी, काहे नाई परी? बिटिया, बिटिया पहले से ना रटो। ए, देखो, एनहू कमजोर दिल का है दादा, एनहू नहीं बिटिया चाहत रहा। ऐसा हमरे बड़की बहिन के एक बिटिया भय, तब दुई भय, तब तीन भय। हो, अब जीजो कचाई गहा हमार, हमरे दीदी से हरदम टेढ़ा टेढ़ा बोला ना, जान पड़ता कि मने हमरे दीदी की गलती है, अकेले के परानी गलती कहूँ रहत है। अरे अच्छा, टेंशन ना लियो ना, टेंशन ना लियो। और हो सकत है अब कि आ है तो कुछ जरूर खुशखबरी सुनाई जाए। हाँ, तो जल्दी करो। हलो, लियो, हथपैया रोटी, ओकर मुँह साग बनाए है तोहरे मनपसंद के चीज। अच्छा, जाइत अब हम पनिया ले आइत, अपना खाओ। तू खायू? तुहे बिना खवाए कैसे खा लेबे? हाँ, हमरे नैहरे ऐसा ना होत रहा। कि मर्द ना खाए रहे, पहिले अपना खा के बैठ जाओ। जब तू खाइ लेबो तब जाब हमहूँ परोस के खाइ लेब। हमार तो मन कहत है कि सथवे खाई, लेकिन तो अब का करी? तो खातिउ ना, कौन दिक्कत? हमरे तो बड़की भौजी सदा निरहू भैया के साथे खाई खाना। हमरे जौन बहिनी नहिनी उनका कुलिन के बियहवा करे है, हमार बहिनी है, एक थरिया में अपना, एक थरिया में जीजा लोग, आपन साथ में बैठ के खात ही। अकेल खाए ले तो जीजा लोग का पेट ना भरे। अरे तो बाबू, अब खाए लागी केहू बेकार लागे कि हो मर्द के साथे बैठ के खात ही। केहू नहीं बेकार लागी, जस तू सोचत ही वस नाहीं होत। ठीक है, हम पनिया लइके आइत है, खाओ तब और रोटिया दिया। बड़ी फॉरवर्ड मेहरारू पा है, जल्दी जल्दी काम निपटावे नी। यह कितना बढ़िया करमुआ के साग हथपैया रोटी प्यार से बनाई के हम्मा कत्ती लाई। नसीबदार तो हइये है, इतनी नीक मेहरारू पा है। बहुत नसीबदार पा हो, नसीबिया खाली यही खनवे पीनवा से जोड़त हो कि औरो कुछ सोचत हो? आओ अम्मा, आओ, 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 बैठ। जब हम दिल्ली में खाना खाए बैठी तब तो कहो साई कि अम्मा हमरे बगले बैठ जाली खाना खात के। बैठ अम्मा, आओ। बाबू रे, एक दुई रोटी से काम ना चला, तनिक आपन खुराकी बढ़ाओ ता। अरे अम्मा, जैसे जान पर कहूँ हर नाधे जाके खुराकी बढ़ाई, बैल वैल होई। देख रे बाबू, तोरे मेहरारू 3 से 4 साल होई गए, अबहीं लड़के वाले ना आई भाई। यार बाहर के जही केहू मिली, तही कही, अरे कब तक खुशखबरी सुनाई है, बड़ा देर करत ही। अरे तो अम्मा अभी आयन है, थोड़े टाइम दे। हाँ, हाँ, बड़की दीदी, सबका हाल चाल ठीक है। हाँ, बेटउआ अभी आया है जल्दी दिल्ली से, 2 रोज होत है। ऊ का बोले बड़की दीदी, हम यह तोहरे लगे फोन लगाए रहन कि ना होत हमरे दिल्ली वाले बेटउआ जौन कमात है, ओकर कहूँ बियाह लगौतियो। ई 3 से 4 साल बीत गए, अबहीं पतोह के पाँव भारी नाई भाई। मने उनका ई बताओ, उनका मुँह देखा कत्ती वन्हा लाए रहन। दादा नील करत जात ही, अबहीं उनका कोखियो नाई खुला, घर का आरिस वारिस कैसे पैदा होई? हऊ एक ठू दखिनहिया बा, ओकरे बिटिया ही, उ तो मारे डर के पैदा ही नाई करत बा, कहत बा फिन बिटिया होई जाई। दादा, हम बेटवा के ललची में चली पैदा करी, फिन बिटिया हो जाए, तब तो और ताना मारी हमरे बूढ़ा। कैसे अपने बहिन से ती चुगली करत ही हमार। आ नाही दीदी, तू ऐसन कुछ करो कि कोनो बिटिया उटिया देखो सुतार, काम काज बढ़िया कैले, सबका संभारे वाली, सुंदर उन्नर तनिक कमाई रही तब्बो चली जाई। हाँ, सर्व गुण संपन्न आवे, फुहर उहर ना रहे, दान दहेज कम दिहे तब्बो चली जाई। हम एकदम में से मन से हटाए दिहे हई। का करबो ऐसन पतुआ? अरे कम से कम कोखिया खुले तो देखी तो कि ईंट भय की पाथर, कुछ तो हुए। अरे जहाँ अपने नैहरन का माय दादा करें, जहाँ कहूँ करे खोए। हम छोड़ छोड़वल कराए देब। वैसे उनके माय दादा के मुँह बंद होइ जाई। उनका माई खुद एक दिन फोन में कहत रही कि बताओ, 3 से 4 साल होइ गए, बिटिया कभी ना आए कुछ भाई, आप लोग बर्दाश्त करत हो, बहुत अच्छा परिवार पाई हमार बिटिया। पकड़वे निहाल ही। अब की इनके माई के हम देब जवाब। अरे बपई, हे दखिनहा दीदी, का कहत ही? अरे दिल्ली वाले देवरू, मने तोहरे मर्दू के दूसरे बियाह के बात करत ही। वही जौन तोहरे लड़का में नहीं होत है देवरानी। दादा, हम हो जहुआ भर ताना मारी, कहती बिटिया बा, बिटिया बा। तो का भाई, बिटिया बेटवा तो हुआ ना, दुई में एक चाही चाहे जौन। पुराने जमाना में मनई हो जौन अकिल रही वतने तो कही, हाँ। लेकिन बताओ ले, देखो हमरे बियाह के बात करत ही। वह तो दादा धरती पर से गोड़ भी चलाए जाए, ऐसन ऐसन बात सुनो। ठीक है, हम रखी थे दीदी, तू कहूँ जुगाड़ लगाओ, बिटिया सुतार रहे बस। और अगर ई जान लियो पहले वैसे कि ओकरे लड़के वाले होई हैं कि नहीं, तो और अच्छा है। ना हुए कहूँ फिटुआ उठियाओ तो तू जाओ बिटिया से पूछ लियो कि मने तोहरे लड़के वाले होई हैं कि नहीं। हो देखो हो देवरानी, दुनिया में दादा क्यों लड़की देखा का है, पूछ पा है तोहरे लड़के वाले होई हैं कि नहीं? बताओ, या तो चरौधा यार वार पैदा करके बहाए हुआ तही चाहो कह पावे कि हाँ होई हैं। हाँ दादा। अच्छा दीदी रखी था। हाँ, हाँ। अरे हम बेटउआ से अपने सलाह कइ लेबै। उ जुरते तैयार होई, मने मेहरारू, मेहरारू नाई पाए, ओकर कोखियन खुलत है। अच्छा ठीक है। अच्छा दीदी, हेरे सुन्यो। अरे तार पतोहिया लड़के बालवे कुल ठीक, हाँ? तब चलो बढ़िया है। अच्छा काटो। अच्छा दीदी प्रणाम। दादा दीदी से कहन तो जीव हलुकान तनी। अब उनका मरद पंडिताई करत हैं जजमानी। कहूँ ना कहूँ तो करइबे करिहें हमरे बेटउ बियाह। सोरा घर दुआरिया करत हैं। अरे भाग चलो, भाग चलो। ना ये बजब करवटवा बदली है दादा, तो हमरे लोग का देखिए तो ये कहिए सुन ली। अरे कोहो दिल्ली वाली देवरानी, हम का सुनित है? अरे दखिनहिया तो कहत ही कि बूढ़ा जात ही, तोहरे मर्दू क दूसर बियाह करे हो। हाँ जीजी, हमहूँ अपने काने सुनेन है। कहत ही 3 से 4 साल होइ गए, अभी इनके लड़के बाले नाय होत है, ना हम का करब, इनका कोखियो नाय खुलत है। हम तो मनाइत है दऊ से चिरैया चिरंगन दे देता, हमें तो निकरा कम से कम कोखिया खुल जात। अरे तो का करबू देवरान, मने तहार कौनो गलती है? तहार कौन गलती है? हमें तो और ताना मारत ही कि इनके बिटिया ही, कुल पतोहिया से बनाती चाहत ही। अरे बड़की जीजी, बहुत जनी ऐसन ऐसन ससुरे मा घर पाए जात ही कि केहू नाई ताना मारता कि इनके बिटिया बिटिया होत ही। एक से दुई, दुई से तीन पैदा करो, बड़े बड़े मारे लागल, बहुत तोहरे बात ही आवत है। सभे जान जात है कि इनके बिटिया बिटिया होई, तो काहे लागत है जानियो? आ जीजी, हमरे तो चाहे खाली एक ठो बिटिया होइ जाए, लेकिन होइ जाए, कोखिया खुल जाए ना, क्यों कहा कि नाय हुआ था। लेकिन जीजी, हम का बताए, हमार कोनो गलती ना है, 3 से 4 सलिया होइगा, हम खुद सोचित है। हे भाई, अगर हम रही चार जनी है जानो और भेद फुटे ना, तो एक ठो कहो आइडिया बताई। अरे हमार जीजी, कोनो आइडिया बताओ जल्दी, नाहीं तो अगर हमरे दुल्हा के दूसर बियाह कर दिया तो हम का करब? नैहरो से इतना पोढ़ना आई है कि वहाँ बसर लाग जाए। हे ललकी दखिनहिया, हम तो कही था ना रे कि कपड़ा हुरी के, हाँ, और नाटक कइ लिया, और कहा कि हमरे लड़िका है, कहाँ बूढ़ा नंगा झोरी ले जात ही। पहले थोरे कपड़ा धराए, फिर अगले महीना और तनिक भर, तीसरे महीना और, चौथे महीना और, पाँचवें महीना और, ऐसा झट के नौवें महीना ढेर कमुच के धइ ली हैं। और जहिया होए लगे तहिया का करे? आ तहिया बहुत आइडिया है। हाँ हो जीजी, झूठे झूठ पीरा उधिराए, पिरौधे जब, तब चिल्लाए। बस हमरे लोग कहि दिया जाई कि आओ चली लइका अस्पताले बेचारिक। बस तीनों जनी लइका चली चलो। और हुआँ अस्पताले में पहुँचे के बाद बिकी सुकी से आँखी में लगाइ लें, हुआँ से लौटि के घरे चली आओ, सबसे कहि दियो, "भाई रहा बेटवा मरि गए।" अहि रे मोरे मैया, जाओ ललका जीजी, कैसे कहि पायो तू दादा? तहार जबनियो नाई बिछलानी कुल कहत। हो देखो जीजी, अन्हा गजब मेर का बात दखिनहिया करैली कि एतना हरिस लागल जीजी कि काव बताई। मने कोनो सही सही भय रही कि मरि गयो, हम कहि दिहन, झूठे मुठे में कौन दुख। अरे ललकी, तनी धीरे बोल, धीरे बोल रे, देवलियो कान होत है, एक दाने हजार दाई दुनिया जानत है, ता नहीं जानते। वह तो जाके बूढ़ा से खोस दे देवलिया चुंगली। ए दिल्ली वाली देवरानी, जैसा जैसा कहत है वैसा वैसा करियो, भेद फूटे ना, केउ बात ना जाने पावे, हाँ? कम से कम 8-9 महीना बूढ़ा पूछताछ तो नाई करिहे, छुट्टी पाए रहबू। हाँ, और जौन काजू रे, बादाम रे, किशमिश रे, गरी रे, छोहारा रे, तुहैं खाए वाए मिली, ओहमे में से हमरे लोग का दो दो चार चार ठो दे दिया करियो, तनिक ताकत आई जाई। दियब, दियब, काहे नहीं दियब? कौनो मने हमरे सही सही लड़िका है कि खाब बहुत जरूरी है? लइहैं बूढ़ा, तो सभे मिलके खावा जाई चुप्पे चुप्पे, का करे खाए? सुनो, सुनो हो दिल्ली वाली देवरानी, हम तो कही था ना कि अबहीं 2 से 3 महीना तक कपड़ा उपड़ा कुछ ना हुरो। शुरुआती दौर में तो इतने जल्दी पेट उचाए नाहीं जात, कोखिए में रहत है लड़िके, पता ही नहीं लागत है कि नहीं। चौथे उथे महीना से तनिक तनिक पेट हुमसत है, तो चौथे उथे महीना से कपड़ा तनिक तनिक लगावा करो। अबहीं 2 महीना 3 महीना ऐसे घूमो टहरो, तब तो जानो बढ़िया है। 3 महीना ऐसे घुसकाई भरी अपन कपड़वा यूज करबो, ठंडियो तो आई जाई तब तक। वह तो। अच्छा, चली तो हमरे लोग आगे का काम धाम देखा है और भेद भाई फूटी ना, बताइ दी था कि इम केउ चुंगली कइ दियो। अरे हमारे जीजी केउ नहीं चुंगली करी। तब और का, का करे करा जाए? हमें जैसन देवरान जेठान मिली वैसे सबका मिला। ऐसा नखरा बनाए के एकदम हंसे, ऐसा वल्ली सूती रहो। अरे, ई कौन मजलिस लगाए हो तोहरे लोग? ई कैसन भीड़ बढ़ा? अरे, ई का? ई का है वल्ली भाई? ई का होइ गया का? अरे अम्मा, वो गिर परी रही तो हमहू ललकी दखिनहिया ला खटिया फाली सेती दादा लटायन है। अरे, तो गिर परी रही तो हे लागे परान निकल गए होत, मर गए होती, हमरे बेटउआ के छुट्टी मिल जातन से। अरे अम्मा, उ कुल बात नाई है, खुशखबरी है, खुशखबरी। अरे चक्कर आइगा है तब गिरी हैं, घुमरी चढ़ा था, सनकी आवा था, सन्न सन्न सनका था। कहा थी जैसे कि झलुआ झूला पेंग मारा, सन्न सन्न जियरा हुआ था। अरे अम्मा, दुई बाजी वकिलाई ली है खूब। गयन है पेड़वा तर से कच्चा इमली बीन के लान है, नोने लइका कचर कचर खाई। हे दयू, तहार लाख लाख शुक्र है। दिहो तो नतिये दिहो। अरे हाँ, इतना बढ़िया खुशखबरी सुनायो। जियरा जुड़ाई गए। तो ऐसे अच्छा फलो बढ़िया दिहो, लगे हाथ। आय अम्मा, मांगे आज तक केउ कुछ पा है, ओकर उल्टे हुआ था। जवन जे अगले जनमवा में बोए रहत है, या जनमवा में काटत है, या जनमवा में चाहे जितना मांग डारो, मिली कुछ नहीं, वो पिछले जन्म के पुण्य प्रताप के हिसाब से मिलत है। ई है कि खुशखबरिया सुनाई दिहिन। क्या सुनाइस है? देवरू? हाँ, हाँ, कुल तोहरे देवरुए खात है, देव बाबा कुछ नहीं हाथ है। मने दिया था ऊपर वाले, तोहरे लोग के बड़ी बात आत है। या पतोहिया, सुनो, अब काजू, बादाम, किशमिश, गरी, छुआरा कुल मंगाई था। और पतोहिया, सुनो, 12 समंजन कइली है, एक ठो रोज खाल करे, रोज नाई, नाई जल्दी बराई जाई, कहूँ अभी 9 महीना बाद तोरे लड़िका होई। एक ठो काजू खाइ लिहे, एक ठो बादाम खाइ लिहे, एक ठो किशमिश, एक ठो छुहारा और आधी टुकड़ा झीन भरे गरी। और सुनो पतोहिया, रोज नाई, जैसे आज एक ठो बादाम खा के पानी पी लिहे, तो दूसरे दिन एक ठो किशमिश खा के पानी पी लिहे, तो तीसरे दिन एक ठो छुहारा खा के पानी पी लिहे, तो चौथे दिन ऐसे काजू, हाँ, जाने रहो। इनाई जल्दी जल्दी बकर बकर चबाए लो तो कह दे अम्मा फिन लावर आइ गए, गरम करी, ढेर कुल ना खायो, नाई तो लड़िका पैदा होई जसके उसीना आला। और जीव तो हमार जुड़ाए गए, पहले जाई गाँव के मेहरारून के करिखा पोती, बहुत कहती रही सब है। हे अम्मा, उनका दूसर बियाह हुआ करे कहत रहू तू, तेहू रोक दियो, नाई तो ठिकवा कुआ दे कहूँ। अरे दूसर बियाह कहत हो, हमरे कोनो शौक लाग रहा। अब वह अपने बड़की बहन का रोक दी था, मने वैसा हम निहाल होइ गन। हे बड़की पतोहिया, अबहीं एका कोनो काम वाम ज्यादा ना करे दिहे, शुरुआती दौर है। और तोहरो सुनो दोनों मिली खाना पानी में हिचकादाजी ना करो, बनावे नाई देल करो चुपचाप। ठीक है अम्मा, ठीक है, हमरे लोग के जौन पुरई ततना करब, हमें नाई कोनो शिकायत पैबू। हाँ तो है। हे सुनो रे तीनों पतोहिए, हई गाजर वाजर लइया है बाटी और लइया है मुरई उरई, काटी काटी ओका सलाद वलाद बढ़िया दियल करतौ। और देखो एहमे से तोन्हरो ना खाए लागेउ। हाँ, धई दिहन। ओकर मरद कमाए के दियत रहा, खानगी वानगी तनी कुछ नाई करब तो कही कि अम्मा हो कमा कमा पैसवा हम दियत रहन और हमार मेहररुआ खाए बिना मरे। हमरे लोग के मरदवे नाई कमात रहे तो हमरे लोग बड़े भी नहीं उठी, रोटी में तनिक भर नून तेल लगाए के चोंघा बना खाए के पानी पी लेत रहन एक लोटा। हमहू तो। आ दादा, सब है तो का हम नाई? अरे तो तोहरे लोग के कौनो दाँज है, पुराने जमाना में दुलहिन बन बन उतरी रहू, अब उ नए जमाना में उतरी बाय, तब का चली नून तेल पोत के चोंगा बना के दे दी, खाए का लोटा पानी पी लिया। कमासुत मर्द मेहरारू हो, खाए दे, दाँज वाँज नाई दिए के चाही। नाही अम्मा, का करे दाँज दी, केहू के जमाना में कुछ और चलत, केहू का और दादा, दुनिया भर दहेज लइका आई, तो अब हमरे लोग के बराबर थोरउ ना, कुछ तो तनिक कदरवा ज्यादा करे के परत है, ई तो दुनिया के रीति है। हमरे लिए सभे बराबर बा, जौन जेकरे जमाना में चलत है तैसा करीत है। ले जाओ का काट कूट दियो, तन्हन बयामर बहुत करैलू। बतवाए लगिहैं कुल तो पुरान बात जरूर हंसइहैं। और यह आदत खराब होत है मेहरारून का, पुरान बात थोड़ा ना हंसाए चाही जौन बीत गए। हाँ, देखो कस गजरिया उजरिया मोटा मोटा ताजा ताजा। अरे यो मोटा मोटा मुरई, मुरैया देखो। चलो रे, चलो काटो कूटो, देवरनिया तो अपने में से थोड़े दिए भाई करी, अब बूढ़ा का जाने कुछ। ए ललकी दखिनहिया, हम सोची था ना रे कि चल ही में से कहूँ चोरा का आधा धई लिया जा, जब हमरे लोग खाना खावा जाई तो आपन निकारा जाई। कौन कही बूढ़ा आवेली भीतर ताड़े। और बकिया जौन थोर थार रहे, काट कूट के दे दिया जाई। अरे सलाद वलाद काटो थोर, होत है ढेर, कि नहीं? कैसा बसिया बुआ काटो तो मार पलेटवा पूरा भरी जात है। तो वैसे जानो इहो, बूझ पइबे नहीं करिहैं। और अविनाश भाई से न उनके लड़का है, न पड़िका, खवा खवा मोटवाई दिया जाई हमरे लोग। तब और का जीजी? अरे जीजी, हमरे एकदम मन में रहा कि चलो वैसे करी, लेकिन हमारे डायरेक्ट तुमसे कहना है पावत रहन कि भाई कहते कि दखिनहिया जिभ चटोरे लल्लान रहता ही। हमार तो वैसे जिभ चटोरे में नाव दर्ज भा है, जई वतते ही है कहाला। हे जीजी, सुनो ई, कहाँ चोरवाई? पहले ई बताओ, कहाँ चोरवाइबू? ले जाही दखिनहिया कोठरिया में चोरवाई दो। एकरे ई कोठरिया में अभी परसों नरसों मूस मरा रहा, तब से बूढ़ा वह कोठरी में हलते नहीं ही। अरे तो परसों नरसों मूस मरा रहा तो हम ओका फेंकी के नहायन हा, घर लीपन हा। कौन मेर बात करत है जीजी? हाँ, जात के जाए कहीं में सेंटो छिड़कन हा अपने कोठरिया में, हियाँ की महके। अरे तब्बो बूढ़ा मारे घिना के तोरे कोठरिया में जात नाई, उनके सक्का से अभी गन्हा था, कहती यह देखो झकिया है, यह देखो अभी फिन झकिया है। सही कहो जीजी, अभी कलियां दुआरिया के लगा खड़ी रही, एकरे दखिनहिया के, तो कहती है, दखिनहिया कोठरिया सब ही झाँक आवत है मुसवा मरल के। तो वह तो कही थे दखिनहिया कोठरिया में धरत ठिकाई, अधवा ले जा धई दे। तो लाओ जीजी धई आई। हले, अब आधा निकाल के लई आई, काट काट थरिया में सब फरके फरके छितरा दे, के जने ढेर कुल लागे जब खाए चलिहाँ। हाँ, हाँ। हे देवरानी, ई बाऊ ललकी दखिनहिया ना, हमें जौन मेर ताना मारत ही कि हम ही जानित है। एन्हरे हरदम कहत ही कि तू ही नरक कई दिहू, उनका झूठा झूठ लड़का हुए कहानी बनाई के, और हमरे लोग करत करत मरी जाइत है। हाँ, नाही कहूँ, जब करत करत मरी जाइत है तो कहब नाही। सबसे ढेर तो ई खल जात है कि बाऊ खवावे पियावे से लइके कुल हो, लगहर सगहर कुल झरावे लइ जावे इनके। कहियो राखी दइ देथी बूढ़ा, कहियो कहि देथी, "हलो चोकर चूनी हऊ, झाड़ू वाड़ू, बहाड़ू वाड़ू, फुचरा उचरा उकरी के बार दियो, अंगनवे मा उबार दियो।" कहियो नोनवे झरावे कहथी, कहियो क्रीम झरा कहथी, मुँह में पोता करे नहीं नजर आई जाई परेगा ना टही, कहियो पेटवा में लगावा कराए। अब बहुत तरह तरह का रकम रकम का झाड़ फूँक करा कराए, मराए डारत ही, पूरे गाँव दौड़ाए रहत ही, आज चली जाओ उनके यहाँ, आज चली जाओ उनके यहाँ, आज चली जाओ उनके यहाँ। हर घड़ी इनका नजरियो झराओ। और का ना लड़िका ना बच्चा, यही में परेशान हमरे लोग होत हई। हे, तोहरे लोग मांस सहित के बनावा खाम कौन पानी पीटे, हम नाहीं समझ पाइत है। गैस भरावा बा, गैसे फदकाए लेखा उज्जर उज्जर गैसे के बर्तन। यहाँ पहिले देखत रहू चूल्हिए बनत रहा और घंटा घंटा भर रगड़त रहू करिखा बर्तन सब जनी, याद है कि नाहीं? और तब तो सबुनो सरफो बूढ़ा लोग चोरवाए लेत रही, अब तो जब गैसे बनाओ तो झक मार के साबुन मंगावत ही, वही से माज जात है। इतना बड़ा घर में काम तो नाहीं है कि पुट्ट से अपन बनाए लो, खाए लो, सूतो बैठो, फिर टाइम से उठी जाओ, मगर परेशान हो सब। देखो वैसन है देवरान, तू मौज करत हो ना, तो तहार दूसरे बात है। परेशान तो हमरे लोग होता है, काम धाम हमरे लोग के नाय खलत, ई तहार सेवा खलत है। एक दिन बूढ़ा हमसे कहत ही कि पतोहिया नग्घन वग्घन ना पावे, और ऐसन कुछ करो कान का दादा, डोरा वोरा कुल कहीं लइ आओ, दकाए वथुका दकाए कुआं पानी वानी मिला के ओकरे छिड़कम कन दादा, अब हम गाँव कुआं हइये ना, कहत ही जाओ चारों डेव कुआं होई कहूँ ना कहूँ, कुल गाँव में के कुआं बचा है, बियाह गौन होत है तो दुल्हा उल्हा का कुआं झकाए जात है। अब बाऊ है कुआं झकावक चक्कर में हम पूरे गाँव में जाई पता करी सबसे कि हे तोहरे गाँव में कुआं कहाँ है जहाँ दुल्हवन का झकावे ली जब बियाहवा होत है। कुआं हेरी सात कुआं पानी लाए के तोहरे ऊपर छिड़की। अरे बलुक जीजी हम कहलो रहन दादा। का कहे रहू? अरे जीजी हम कहे न अम्मा से कि अम्मा कौन जरूरी है कुआं पानी वानी छिड़कक दादा, तो कहत ही कि का तोहरे बिटिया टिटिया होई गई, तहार कोनो दाज है कि ओकरे बेटवा होई जाए। बताओ दादा। हे बाऊ देवरान, कोनो सही सही तो तोहरे लड़का है ना जौन इतना मौज करत हो। हाँ, कराओ धराओ हमरे लोग के साथे चुप्पे चुप्पे कुल, और जब देखो कि बूढ़ा आवत ही तो झूठो कहारे लागो। यही से कहा है ना देवरान जेठानी के हित होती ना जेठान देवरानी का। नंदी वंदी से रिश्ता राखा, भाड़ में जाए दुनिया। काहे नंदिया तहार आरती उतरिहैं का? नंदिया नाहीं बोलिहैं जहाँ गलत करबू? वो चाहे जौन हुआ, नंदी वंदी हमारा में बोल देनी तो हमरे नाहीं माख लागत। अरे दादा, बात का बतंगड़ ना बनाओ, कमवा धमवा कराओ बूढ़ा से चोरी बस, और ना कुछ जानी। चलो, जौन पुरई तौन करबे करब। अब हम देख लो, 2-3 महीना काम नाहीं किहन, हमार आदत पड़ गया, अब हम कमवा कई नाहीं पाई थे, करी थे तो हम कान कैसन कुछ लागत है। एक दिन नल चला के लोटम पानी लेवे लागन, अम्मा पहुँची डांटी, कहीं नल ना चला, नल ना चला, बहुत कड़ा है, बच्चा बहरे आ जाई। अरे तो धीरे धीरे अम्मा के चोरी काम करो, फिर आदत पड़ जाई। अरे ई का रे पतोहिया, घर घर मरि गए का ई? तोसे के मँजावत धोआवत बा रे? अन्हरान बा, तेकरे नाई देखात है त पाँव भारी है। अरे अम्मा, रहे दियो, उ सूते बैठे सूते बैठे हरदम पेट अकड़ी आवत है, लड़िका डोलत नाई रहा। तो हम कहेन अब लाओ तनी भर नरमाए पेट, कुछ थोड़ बहुत हाथ गोड़ हिलाए ली, और तो जनी कुछ करे नाई देती, अपने मन से बैठन हा। बाप रे बाप। अरे उठ, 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 चलो, एतना एतना जनी घर मा है, का करिहैं? चलो उठो, उठो। अरे अम्मा, उ काम धाम करब ना तो आराम से नॉर्मल होइ जाई। नैहरे हमार अम्मा कहत रही कि बहिनी हो, काम धाम खूब दब दब दौड़ दौड़ करे हो कि जौने नॉर्मल लड़िका हुए और यंगा वंगा पेटे में। जे काम धाम नाई करती, हरदम सूती बैठी रहती, तैसे तेकर लड़िका पेटे में वही लकड़ी घत काठ है, जमा रह जात है, मानसिक विकास ना होत, बौरहा पैदा होत है। अरे उ चाहे जौन हो, पुरान जमाना क कहावत रहा, नए जमाना में ऑपरेशन में पेटवा चीर के निकाल लेना, होशियार लड़के पैदा होत है। चल उठ, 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 उठ के चलो, सास क बात नाई मनबू। अब हम अन्हन से कही था, हमें माजे धोवे, उठाओ। बपई का करी, बूढ़ा फंसा देती। अच्छा चलो अम्मा, चली थे, तोहार बात मानी थे, चलो। बताओ, कस बूढ़ा जबरदस्ती भेज दी, जाओ माजो धो। अरे बाप रे, कुछ जान पाए दखिनहिया। अरे हम्मे और ललकी का बूढ़ा जैसे देखी तैसे कही, अच्छा जाओ, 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 वो बैठ के बर्तन माजत रही, जाओ तोहरे लोग माजो धो। अरे दादा, ई हमहू कही, कहती जाओ, दू जनी गई माजे धोवे, तू नले चलाई दिहो। अब यस काम नाई चली रे, हम तो कही तो भाड़ा फोर कही दे, बताई दियल जा, चल बूढ़ा का। वह तो मौज काटत ही वही बहाने देवरानी। ए ललकी, बताए हैं गुनहरिये। तब का जिज्जी, हाँ, झूठा झूठ लड़के बहाना कई के मने पूरा देखत थियो, आइस करत ही, आइस। पतोहिया, हई जब कुल फल फ्रूट खाल करू, तो तनी भर अंगूठा छुआई दिया करू, नाई नजराए कोहाई जाई, और नाई तो तनी भर कुपुट के ऐसे धरती पे गिराई दिया कर, तब खावा कर। ठीक है अम्मा, ठीक है। ए बड़की पतोहिया, अरे तोरे सखी का बुढ़ऊ नजर झारत है बहुत बढ़िया रे, तनिक करुक तेल लइके चली जाते, करुक तेलौ के एकदम झरा के दहिया पोतवाई दी पतोहिया के, हाँ, कि जने लड़का बच्चा अंदर हो तो बढ़िया सिहुराए। तो वो देवरान लागत के उनके तेलवा मालिश करी बूढ़ा, तू करबू? पर यह नेट पतोहिया का, का देवरान जेठान देखि जात है, ई कुल नाई देखि जात। सभे जनी आपस मा बहिन बहिन भयो, देवरान जेठान बहिन बहिन होत ही। हम काहे पोती लगाई ओकरे, हम सासु होई, मने वो हमसे अपन देह छुआई, बड़ी बड़कवा हम होई। तोहरे लोग आपस मा देवरान जेठान सब मिलकर बहिन बहिन भयो, लगाई दिहो, मालिश कई दिहो। एक टाइम दखिनहिया लगाई दी, एक टाइम ललकी लगाई दी, बड़की लई जा नजरिया झरा लावे। अब ना बना तब बना, अब तो देहियो मालिश करवावे लागी। आ चुप रहो, जल्दी ये बताई, घबरा ना, दउए हेरी था, आए रहन दाव देख के तनन का लइके, तो ये बगलिए बैठी ही, तो कैसे बताई? हे जीजी, भाग चलो, यहाँ ना ठाड़ी रहो, ना ये फिन कुछ अड़वाई दी है बूढ़ा। हे हाँ, चल रे ललकी, सही कहती दखिनहिया। आओ, भाग्या कुल मिली। बाप रे बाप, जौन जौन मेर बात तोहरे लोग सुनायो कि जान परत है धरतिया फाट जाए, हम समाई जा। बताओ ले हाल, पेटे में कपड़ा हुरी के, और हमसे नकल करत ही हमरे लड़िका है। ई तो कहो अबहीं तीसरा पूर चौथा लाग है, तनिका भर हुरे ही कपड़वा। न रे दादा, गाँव घड़ी मेहरारू देखती ढेर हुरे हुआ, तो यह कहती, "दादा, दिनन का लड़िका हुआ है वाला, कहिया हुई, कहिया हुई?" ऐसन ऐसन पतोह है, अब उनका खैर ना है, अब हमार घर छोड़े वजाए। अब अम्मा, अब देखो, वही बहाना, वह मौज करत रही, हमरे लोग काम कई कई मरत रहन, काम उतना नाई खलत अम्मा, कामे माने कुछ नाई समझा जात हमरे लोग। काम करब तो काम करें, जांगर और बाढ़त है, ना करो तो जांगर और घटत जात है, मनई लुंज होई जाई, और जावे उन जान परी कि मने जैसे अस्कित अस्कित। तब और का, बस देहिया फुरुत रहत है जो करा करो, कमवा नाई खलत है अम्मा, यह खलत है कि जो नजरिया टोनवा झरा झरा लाओ, पूरा सेवा करो खलत है। अरे जाओ तोरे अपन अपन काम धाम देखो, अब उनका उल्टी गिनती शुरू है, उल्टी गिनती शुरू है बुजरो का। अब उठावे डबली डमला अपन और जाए अपने नैहरे। उनके हम माई दादा से ती स्पेशली बात कइ ली था कि दादा नाई लड़के बाले हुआ था, अपन बिटिया लई जाए से कहूँ बियाह गौन कइ दो, हमरे लोग के मान का नाई है। अरे अम्मा रहे दे, कुल करे का अपने बिटिया से जानो, बेचारी नैहर वैहर इतना मजबूत ना है, कहाँ जाई? एक महीना अब जो छोड़ दियो तो खाए पिए वहीं मार कर कछ होई। कहे करे में बहुत फर्क है अम्मा, चुपाई मारो, नाई हुआ तो था ऐसा दयुक सुमिरी है कहियो होइन जाई। अरे तू बड़ी बात तोहरे आवत है, तोहरे होई गा तो कहबू काहे नाई? हम जौन करे का भाई, हम घर का मलकिन मीरा होई, हम करब। माई बने कोशिश ना करो, पतोह पतोह के रही रहो। अब भाग जाओ से तोहरे दोनों जनी, पितको फोथा सुन के हमरे कुल। तनिक हम वल्ली बैठ के सूती के कुछ सोचे बैठे दियो। बोला थी अम्मा कुछ और निकरा तो कुछ और वल्ली के सोचे बैठे दियो। अरे दादा, दिमागवा हमार खराब होई गया। सोचत तो है कुल भाग तो यहाँ से। हाँ, हम जान पर से मुड़वा फाट जाई। हाँ हो जीजी, भाग ना, हाथ टेक हो जाई। हाँ। बाप रे बाप, 5000 का तो वका हम फल फ्रूट खवाए दिहन, बौरानी रहन। हमरे पेट में लड़िका रहा, हमरे बूढ़ा दाल भात तरकारी खवाई हम। और वही खून बढ़ा, बढ़िया सुतार मोटा मोटैया जान पर साल भर खावल पियावल लड़कन पैदा करत रहन नॉर्मल। वैसे करे के चाही, बौरानी रहन हम। अहो देवरानी, अब गठा था, पानी वानी भरत ही नल से। का करी जीजी, बूढ़ा कहती बाल्टी भर भर जतना पेड़ है कुल सींच डारो। हमार तो पहिले से ज्यादा लोला रब हुआ था, जब से भंडा फोर भर सच्चाई जानी, तब से हमें पहिले यह इतना ताना मार देत रही, तोहरे लड़के बाले ना हुआ था। अब तो हमसे जौन जौन मेर अब हम का बताई, मने हमार तो गजब नरक भा, हम और अपन बेकार कइली हन कुल। तोहरे लोग हमरे साथे जौन जौन नौटंकी किहू कि हम झांसा में आइ गएन। एक ठो कहावत कहा है कि ना तो देवरानी के झांसा में आवे, ना जेठानी के झांसा में आवे, अपने दिमाग का प्रयोग करे, अपने सास का सास से जाने, नंदी का नंदी से जाने, और देवरान जेठान से सदा सतर्क रहे। अरे तो का करा जाए, 3 से 4 महीना बूढ़ा का मुँह बंद रहा जानी हो ना, 4 महीना में कोस कोस देवरू कब तक बियाह कराए देती। और तहार इतना दुश्मनो ना है, झउआ भर अम्मा के समझा के आन है कि अम्मा हो का बेचारी के नैहरे ना भेजे, वो नैहरे से मजबूत ना ही। और दयू का सुमरी देबे होइहैं, दिहैं नाई दिहैं, तब अपन वैसे घर में यही करी खाई सबके साथे। तब और का जिज्जी समझाई हैं, तहार पहिले से ज्यादा नीक कइ दिही, नाई तो वही हुड़ुम्मा बियाह भगवत देवरू के, और नैहर के मनई तोहरे पूछ ना उखाड़ पउते, सौतिया के बैठत दुई जनी रहतिउ। तब कही तो हइये है बड़की जीजी, अच्छा हमार भूल चूक जौन कुछ हमसे गलती भा चरा पसारी, हम माफी मांगित है, हमें माफ कइ दियो जीजी ना। अरे चलो माफ कइ दिहन। हाँ, बड़ी बड़को बड़े से माफी मांग ले तो कौनो नाय है। सही बात है, सौतिया डाहा हम नाय बर्दाश्त कर पाइब कि वही घर मा हमहू रही, वही घर मा सौती रहे। दादा, अकेला अपने मर्दे के बन के रही, उ नीक है। जाओ, बाल्टी वाल्टी से कहे ही, पेड़ पल्लो सींच दियो, वतना काम तुहें करही नाय देबे, लाग रही सब साथे, काहे परेशान हो? अरे, खनवा पनिया बनावे चाहे केउ सथवा लागे चाहे ना, कुल हम हरिया अकेल कइ लीत है, लेकिन बहरवा कमवा तो डबल होइ जात है। जान जान हमार मुराही झारत ही। समझाई जाई, समझाई जाई, और समझाई, तू टेंशन ना लियो, जा अपन काम देखो। आओ चल रे, ना ललकी, चल उनके घर होई आवा जा, 10 दिन से वरहन देत रही, नाय कहियो आवत हो। क्या करे हो? हाँ, हाँ, होसाई गए ना। अच्छा चलो जीजी, चलो, चलो। आओ झट से। हाँ, हाँ जीजी, चलो आई गए, पीछे में है। हमरे से देवरान जेठान सब का मिला। भले ऐसन ऐसन नाटक नौटंकी करवाई, लेकिन पहिले से तो अब हमार नीक कइ दिही। कम से कम बूढ़ा हमरे मर्दू का दूसर बियाह तो नाय कराई। हाँ, चलो बाबू, 4 दिन का जिंदगी है, भले ना लड़के बाले हुआ था, खुशी मना के काम करब, सबके दिल जीते रहब।